ना महतो। हाँ, महतो। हमार बिटिया एकदम गाय है, गाय। बाबू, देसी अक साहिवाल? अरे नाहीं बेटवा, उ गाय नाहीं कहत ही, स्वभाव, स्वभाव का मतलब कि एकदम पूरा गौआ रास है। बनगैली तो नहीं है बाबू? ये सारे ज्यादा तुम बोल। बाबू, देखा, सलमान खान लागत है कि नहीं? लागत तो है बेटवा, तनिक ये चेहरा से तू मार खाबे हमका लागत। का भा बाबू? चेहरवा तो एकदम बिलासपुरी खान मिलत है। बाबू, तुहिन का लागत, तुहिन का परा ही देख ला, तोरिन खान तो ही। चुप रहो, चुप। लड़की बाप, ठीक से बैठ। अरे जनवाया ना कि मतलब इधर आड़ पाड़ करो। हाँ बाबू, बता जा, कौनो गलती हो हमसे। ले भैया, पानी वानी पिया और महतो। ठीक है, ठीक है, और भले है महतो? महतो भले है, जय राम रे। जय राम, जय बाबू, नमस्ते। नमस्ते रे, खुश रहा, खुश रहा। और बाबू ठीक है? बढ़िया। बैठ, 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 बैठ। ले पानी वानी पिया। हाँ, पिया जाता है। और सब बतावा, घर पर और भले है? एकदम बढ़िया है, सब कुछ एकदम घर परिवार ठीक ठाक है, चकाचक है। हाँ। हाँ, सब बढ़िया है। गवन बिया निचकाने होए अब तो। अरे भैया, बहुत परेशानी जान ला, दौड़त दौड़त हर करम होइ गवा। अच्छा, कहाँ ही आज का तो हम लंबे निकलवासा है का ई? नाही यार, ये अपने बेटौना के तोरे बिटिया से रिश्ता देखे। भले चला आया महतो, हमहू ढेर दिन से लखत है, हमार बिटियो जौन है 35 साल को होइ गई बा। हाँ, तो हमरे इनहू 28-29 साल से कम ना होइहैं। ना तो ठीक है। अरे, का लुबुर लुबुर होमा करती है रे? बाबू, पानी। तोरे चक्कर से रिश्ता खतम हो जाता सब। का खतम हो गया बाबू? पनिया पिए कहबे नहीं गए। ललात या पानी पी लू दे यहाँ ना, चुप रहा। बाबू, पी ली। लाओ महतो, बिन दिखावा बिटिया भाई, लड़किया मो देख ली। बिटिया हमार मेकअप वेकअप करत या है, हम कहे कैले ना है भाई, जुग जमाने के हिसाब से अगर न मेकअप करे तब वो आ सब चौकी हैं। ले भैया, पनिया वनिया पिया तब ताई। सारे ने एकदम हुरला पेल्लू, हम का पी रे? बाबू कहाँ पनिया पिए, कहाँ मेरे भूख आ गई, पी है। सारे पीला, हम का पी? बाबू, दूसरा मंगावा, दूसरा लावा पानी, हम पिया तू। तो का बार बार पानी कहीं, दलिद्र बेटवा कहाँ जी कहाँ से लाया सारे? दुल्हन हमार देखा, हम पीबे, तू पीबे। तू भी आवो, कैले आपन देख ले, हम जाती घरे। चल देखा। बाबू, ऐसा ना करे बाबू, बैठा। सारे ने अरे पानी मंगाओ बाबू, पानी मंगाओ दूसरे भाई। का यार, जैसे कभो कुछ देखे न रहा, एकदम उपवासे चला आया है का वैसे? नहीं बाबू, हमरे बाबू कुछ हमका खवबे नहीं करते ना, वैसे सुबेरे उठी था आँख में, जब काती लग जा रे बोकरी छोड़ दे। का हो, भूख लाग रही तोरे बाबू के? हमरे बाबू ऐसे है जी, यहाँ देख ले। अच्छा। पावत हैं, खुदे खा लिए, हमका का पूछिए? अच्छा, चला ठीक है, कौनो हम तोका व्यवस्था करत है खाए पिए के। अरे बैठा महतो यार, लड़की बुलाओ, देखी चली गई, गसरो खाए खा लगी गसरो का। बाबू, आप ये झापड़ भाई मारा, महतो तू बुलावा लड़की, पहले देखी बताई हम। ठीक है, महतो बुलावत ही। बुलावा। बाबू नमस्ते। बनी रहा, बनी रहा बिटिया। आजकल के भैया लड़की झुक नहीं पावती, ये लिए हम कहें रख दी। बाबू, हमरे गोड़वा के देख। ये बिलार खाना इनके का रखी? का? बिलार खान? रख दो। ओका धमकावत का बा, लड़की अटे। अरे हम देखे आए, काहे नहीं रख सकती? तोहर नीचे रखा बचिया से मोला वहाँ आई है। बाबू, इन तो बाबू, नहीं ये है, जौन भट्ठो पे कोयलवा झोंका थी। हाँ, हाँ, बिटिया नहीं है। तो का बाबू, 15,000 रुपये तो कमाई था। महतो। हाँ, महतो। लड़कियों बैठाओ है, दो बात हो जाए। यो समझ लो, मंजली का कैसे है ना ना, भाई। पोछ पछोर लिया। हाँ, उहे मन कहा तो हलोर चाल लिया। जुग जमाना के हिसाब भाई, बहुत जरूरी है भैया। ना, जौन पूछे खोए महतो सब कुछ पूछ लिया है। नहीं, बिल्कुल सही है। बाद में कौनो कंप्लेन ना आवे के चाहिए। हाँ। बैठ बिटिया, बैठ। का करी महतो, बहुत हमार बिटिया शर्मीली है, शर्मात है सब। तो बिटिया हमका लगा भूकंप ही है। नहीं महतो, ऐसे कौनो बात नहीं बा। का नाम है? बाबू नाम पूछत है। बता दे बिटिया, बता दे। का नाम है बताओ? बाबू, ये तो जनरेटर खाना सतिया है। उनका सारे जैसे भट्ठा का तो जनरेटर, जेसीबी, ये सब चलता ज्यादा, ज्यादा दिमाग के तोरे। नाम पूछत है तो दांत फाड़ रखिया, नाम बताओ आपन। शर्मीली नाव है। जौने हिसाब बच्ची तोहार नाम शर्मीली है, तो शर्माती हुआ तू हमका लागत है। जाना महतो? हाँ, महतो। हमार बिटिया एकदम गाय है, गाय। बाबू, देसी अक साहिवाल? अरे नाही बेटवा, उ गाय नहीं कहत ही। स्वभाव, स्वभाव का मतलब कि एकदम पूरा गौआ रास है। बनगैली तो नहीं है बाबू? ये सारे ज्यादा तू बोल दिया है। चुप। बाबू पूछत है, कह जान बनगैली हो तो। तो कहा था मतलब इनका अच्छा है। देख स्वभाव कहा था ना? हाँ, सुबह तक गाय साहिवाल जर्सी निहारती है बच्चे बोले के। अरे बाबू, हम पूछते तो है का, कुछ कहते का? चुप रहा, सारी लड़की के बारे में चला पूछा, का करे है, कैसे का, कितना है का? पूछा बाबू। पूछा तू, पूछा सारे तू। बाबू, आप देखे आए हैं ना, आप पूछें। बियाह तो आओ, देखा हम सारे ने के, तू पूछा। व्यापार के तो का, हमका नहीं व्यापार के। बाबू। हाँ भैया। कितना पढ़े या? अरे भैया, जब कुछ पूछे के है, पूछ लिया, समन्वय बा। कितना पढ़े या? पाँचवीं पढ़े। बाबू, ये हमसे ज्यादा पढ़े, हम तीसरा पढ़े, ये पचवा पढ़े यार। और पूछ ला, और पूछ ला सारे। का का करत तू, सिलाई उलाई सीखे या? सिलाई सीखे, ब्यूटी पार्लर सीखे। दढ़िया मोछा बना ले तू। सब कुछ कर ली था, बगा लो, हम घाम में करिया हो जाते। का करे बेटवा, आजकल का लड़किया जौन है घामे में नहीं रह पउते हैं। हाँ बाबू, हमहू नहीं रह पाई, हमहू ऑफिस में रही तो भट्ठा धोई। महतो, बनवा तनी मसाला वसाला कुछ, सूखा तमाकू कुछ हो जाए। ठीक है महतो, सूखा तमाकू खाबा का? अरे खवा दो तनी के। नहीं, बिल्कुल खा महतो। कोई पाती। बाबू, ओका खा। आजकल के तमाकू में दम नहीं रह गए तिनका। दम तो बहुत है। ला महतो खा। नहीं, हम ना खा महतो। अरे ला भाई खा, काहे के ना खाबे? अरे नहीं महतो, मेरे मन ना है भाई। अरे नहीं महतो खा यार, तमाकू बनवाया फिर कहा था ना खा। महतो मन ना, बहुत घाम है, चक्कर ओकर। अरे ले खा, पहले बताई कैसे ना खाबे? यार महतो। खा, खा यार, खाते नहीं। यार महतो यार, दो रोटी खवा ढा यार, चक्कर ओकर आए तो का करब यार? ना है चक्कर ओकर ना है। अरे नहीं महतो यार, बहुत नठा आवता है माँ। बाबू, माछी लागत यहाँ। अठारह रहा माछी लागत है रे। या बहुत लागत। रुक जा यार, देखा बड़ी माछी लागत यहाँ, रुक जा, झाड़ू हाँ बाबू, एक बहरवा एकदम यही में कच्ची भी यार। शर्मेले, ला बिटिया तन के झाड़ू ओड़ू लगा तो। आवत है बाबू। रुका, पानी वानी हम लेके आवत ही, बिटिया आवत है, झाड़ू। हाँ बाबू, मंगाओ जल्दी, प्यास लागी है। बिटिया हो। बाबू। खूब ठीक से झाड़ू ओड़ू मारो। हाँ, ठीक है भाई, मार देते हैं। हाँ, खूब बढ़िया से मार दे। बाबू, ये सब कैसे रहा तुम्हें? फरचई उरचई कुछ है ये नहीं है। का बाबू भैया? भाई, ये सब क्या? रुका बाबू, झाड़ुइया मार दियावा दौड़ के। का भा बिटिया, का भा? झाड़ू मारत रहे, भाग गए। अरे, यह तोहरे सहूरे से तो तहार बियाह नहीं होता। तो तो कहा बढ़िया झाड़ू मारे। अरे, तो हम कहे जहाँ मारे के झाड़ू के, हुआँ के उनका सबका मारे लागू झाड़ू। हेलो दोस्तों, हमारा वीडियो आप सबको कैसा लगा? अगर अच्छा लगा तो चैनल सब्सक्राइब करें और लाइक करें और आगे बढ़ावा महेश पाल कॉमेडी। हाथ जोड़ के विनती है।